ही ननद आई हैं, दिन भर खाए के उनकर पता ही नाहीं लागत। खाए कतौ ये दुआरे, कतौ वो दुआरे। इहे करी हैं, और हमें लियाई हैं चूल्हा फूकी दिन भर। इतना बढ़िया घर दुआर रह के यहीं जब से आइन हमरे घरे में ना, दू चूल्ह करवाई दिहिन। दू चूल्ह करवाई दिहिन, तो वहीं गई होतिन, बड़के के लगे रहतिन। लेकिन का करी, अगिया नाय बरत, ए भगवान। धत तेरी के, इतना धुआं लागत बाटे। चौरव नाय बीना पछोरा बा, ई ना कहीं बैठी रही, चौरव ओरे पछोर लेवा करी, हे कुली बिना नाय सहूर बा उनका, जवन हउवे। मामी, खाना दे। आय अखिया देखत हऊ ना, चढ़ गया ओथउआ पे। ई का गिराता, ई का गिराता? पता नहीं का गिराता। क्यों रे? का गिरत बा? इतना माटी ना धुला का पोछा कुल। का चूड़ी ना है बे? चूड़ी ना आई। तू माई आई हऊ खाली है जवन हऊ दुनिया भरे के खाली तहर महतारी बाई खाए के ये दुआरे सोए दुआरे जाई। एहर सोहर। ये पलटो के मारे लागा। क्यों रे? ज्यादा बोला जिन करा, समझो ना नहीं हो रे माई हऊ से। माई नहीं त बित्ता भरे माई बोलत हईन कि भाई मारे लगत। एक बजिए देखत नहीं, समय ठोकर लगत तो है। तहार आदत बहुत खराब बा, समझो। जा रहा है पोछे बा, महतारी आए दाग देबू। ए मोरी माई। ई तोहरे महतारी के करतब बा। चिरई कौआ ले जात हन, गिरा जात हन। चिरई कौआ ऊपर से ले जात हन। तो उड़ के ले जात हन। इतना बड़ा बड़ा तहाँ से कोहई बा, दिन भर तोहई से खाइन के चाहे जवन। क्यों रे? अच्छा, बोला जिन, बनावा पहिले। कितना तू बोलत हूँ टपा टपा, तार माई ये सिखाइन का कि हरदम बोला कर। लाग ये भूत के। क्यों रे? जा अपने माई बुला लिया, फूकई हूँ। काहे कम बोला, तू बनवा? दिन भर घूमत रही हर सोहर, और इतना इतना बड़ा बड़ा बतावा चढ़ाए है, तबो चुक जात है कुल खाना। कितना खा जात, तहाँ से पेटवा कितना बड़ा बा। पेट है मड़ा। क्यों रे? लड़ा जिन जाई ऐसे। अब महतारी कहे का हिन, बिटिया से हमरे कुल करवावत है। जा। गजब बतावा, भैने हैं, टपर टपर लड़त हैं। आज अगर भैने न होते ना, त चार झापड़ मारी ना, उठ के भागिन जाते। एक झउआ माटी डाल दे। न माई जांगर बाटे, बित्ता भरे बिटिया बाटे, उहो लई आई हैं, लड़त हैं। धाई ये घरे, धाई वही घरे। क्यों रे? घरे घर घुमनी घूमत ही। अब हमका महतारी से कहा तो चौचियाई लगही कि हमरे बिटिया कैसे ऐसे कहत हईन जवन हउवे। चावल में कि इतना काखे और थसाई पर गवा तो ओकर समझ नहीं रच के कादे से बनई वनई देवा करी, लेकिन इतना बुद्धि नाई बा उनका जवन हउवे। माई बिटिया दोनों जने मोहन। क्यों रे? कवन फेमस के मारी इतना कुल फेंकत बाटे। अब हाँ आई ना मोहरा धाई के तार तोड़ देब, समझू? जवन सोचते भाईने है, वो मारी न, मारी न, ना, हम तोड़ ताड़ देबै, समझू? का करत है? ये तार माई सिखाए हैं। कहा था चिरई कौआ ले जात हन, गिरात हन। चिरई कौआ हमरा मोहरा पे लेके ही ले जा भर लिया। तू सब चली जा तू ना, हमार जीव छूट जात है। अब हाँ चलते पूछम ना कहिए जइही हो। इतना इतना खा लेथिन। अबही रहबा, जाबे ना। क्यों रे? त अगिया में पानियो ना आई देबे, त यहीं रहबू, ना जाबू त खाऊ खो। हमहू जाती भाई पूछा तब उनसे बताई। मामी से खाना मांगे ना दीही। काहे के? पता नहीं काहे के। ते तू खाना मांगे रहो? हाँ। दिहन नाई? भगाए दीही। क्यों रे? अच्छा। अब हम पूछित ना हम। पूछत। अब का ये चली आऊ तू? बतावे आए हैं। किस घर में देखा हो? जा। ना जाही। क्यों रे? ई बतावा, कितना दिन रही हैं, अब आई हैं? खाना काहे ना दियो का तू? हला चाउर चुरवा बनवा, ले जा खियावा। हम बनाओ खियाओ? क्यों रे? खियाओ? आदत खराब बाटे उनकर जवन हउ बतावा, आई हैं 4 महीना से ही टिकी हैं, और सुबह होए त कतौ यही घरे, कतौ वही घरे, और जब खाए के रहे त ही खा ले, इतना इतना त खाबो करत और का तोहार बनवे खियावे आए हैं? क्यों रे? काहे ना बनाई खियाई हैं? जे 4 दिन के लिए आए तो हम बनवे खियावे आए हो। इतना इतना खात हिन जवन हउए। तू ना खा तू? हम नाई खाइत इतना, जितना वो खात हिन। जा एक तो चार ठे होवाई लहीन, एक दू ठे हर, दू ठे और छत बताई दिए हैं। क्यों रे? खियाए त ना हाँ, बने जा बने। बनवा खियाओ का। हम ना खियाए। और उनका बिटिया ऐसन लड़ता जैसे बालू देता 80 बरिस के पुरनिया हवे। जब ना क्यों रे? खड़े ना हो, बताओ तो मैं। टपर टपर लड़त बाटे। उहीं अपने बहिनी से कहत बनवे, हमार मूड पिरात, हम जात हई सोवई। जा सोवा, हम मने खिया ले, जा। बहिनी तरफ से बोलत है। तरफ से का हो? चाची 4 दिन के लिए आए, तुम्हें बनाए खियाऊ? काहे ना बनाए खियाए? अरे नैहरे में साग भाजी नहीं काट सकती? मूड नहीं खराब करे। सागो भाजी तो काट देवा करें रच के। नहीं, तू काट लेबू तो छोट हो जाबू। उहे तो बोलत जात है सब जने। और तहार माई अलग तो कई दिहिन, चूल्हा लियाए दुआरे बार लेहे, ते उही जहाँ बाई न पुना उही उन्हों के लगाई ले। माई संगे अच्छा काम के ना लगावते तुम्हें। तो कई बड़कू के लगा खाती न, का करे हमरे लगा तोरे कहे कह देब हम। माई बिटिया ही महतारी हुआ जहाँ खात वही बिटिया खात। जहाँ अच्छा लगे तहाँ खइहैं। नाही तो जाए जहाँ ओकर माई खातिन वही उन्हों खाई, हम ना खियाई। कैसे ना खियाबू? इतना बड़ा बड़ा डेगची चढ़ावे पर हमरे तो एक ही लड़किया बा। हाँ, जा बा। हम खाना ना बनाई बात। ओ समझा दिया, चाउर साउर बीन देवा करें, ना बीने खुद काले उनका पहुँचाई दे बोलाई के। हम बीन दे, जा, जा बनाओ खिया तू। जा बीन दिया तब पता लागे। हम बनाई ना बता जाते, हम जाती सोवई। मार खाबो और कुछ नहीं।